जागा ही ना पावे। बुढ़वा मार बहुत काम करावत है ना, जगह जमीन हमर सब नाम हो जाए। मन मरत नहीं। और ये भैया बुढ़वा चिल्लाई ने। अरे। चढ़ा ऊपर आ, सर। मत पैसा कौड़ी अपने नाम है। दारू दादा, नाम करे ना। हाँ। मरतो मैं नदी गाड़ दे। अबे नाहीं मारा बा। हाँ, मारे ला, दबा के मर जाए। अबे नाहीं मारा। एकरे के इतना जगरवा बा, कहाँ से बोलत बा? का करे, कुल कमाई चापत रहा, खात रहा। दबा, दबा। जस हमरे घरे बुढ़वा बाटे ने, दिन भर चाँव चाँव पकर पकर नाधे रहे, काँव काँव। खाना पानी दिहे जाए बराबर तब आऊ। हाँ, ओकरे दीदी, बहुत बोलत है बुढ़वा। कौनो न कौनो चीज घटाई रहे। एका दिन ही मन कहत ना, ओकर नटवा दे चाप दे नुपुर जाए उ। उसी तो जीरा तो उबियाई के वो बाटे। हाँ, वो जानता हूँ, बुढ़िया मारी गई तो ये कल एहू ना आई गई। हाँ। यहीं छोड़े गई। हम ऐसे चबाई भी दू बाटे बुढ़वा। खाना खाए रहे तब पकड़ पकड़ नाधे रहे नदी गाड़। बने देबे नहीं करती तब सही रहे। सही कहा था। हाँ। निक निक जितना ही मिले जात बा ना, उतना ही बौरान जात बुढ़वा। दो दिन बनाई देना, कल खुल जाएगा जब। का इतना बरबरात है रे? कुछ नहीं बाबू। नहीं सुनत ही। अरे उहे मतलब कहत रहे, अगर बाबू खीरे उरे बोए होतन, गर्मिया में खिरबिंजी बोए होतन, हमसे खाइत, अरे तो ताकत होतई। अरे खूब की ताकत होतई, खाए खाए तू जाए जो ना घर में ठंडा तू की। और का? जे खाना वाना बना, उठ। आए दुपहरिया में कवन खाना बनत बाबू? अबे तक हम खाए नाहीं, तोहे दुपहरिया लागबे, हैं? अच्छा। घर में तो बाबू का करी, चूल्हा पे ना बनाऊ हम। चूल्हा पे ना बनाबू, तोहे भी तू ले आवत है हीटर अब भाई, हैं? हाँ, जा गैस भरवा के ले आओ तो बनाऊ खाना। चली जा, कहा ताई जल्दी से खाना पीने बनाई दे। ना बनाऊ, जा नहीं बनाई जवन है, पेट हमार कस कड़कड़ात बे, हैं? अच्छा ही बताओ बाबू, एक आध दिन तुहू बनाई लेवा करा करा। करे हम खाना बनाई चली बुढ़ाई जाए, हैं? तो हम साथ थक जाई थे ना, दुपहरी में तीन दाईं खाना बनवावत है, एक सबेरे, एक संझा, एक दुपहरे। हाँ, हाँ, रुक जा, जवन है नौकरानी एक लइया के धरी थे, आराम करत जा तू सब। अरे हाँ बाबू, लइया दे तो बहुत निक रहा। ए खूब की एका भी दो तो खूब खुशी भई। हाँ, सही। जा कर, भाग। का डांटा ता जात ही? भाग, जल्दी बना। खाना पीना बनाई त आई है, नौकरानी के नाम से बड़ी खुशी भई है। नदी गाड़ू आए के पसरा बाटा टंगरा फैले आई के। जब देखा तब नींदे चापे रहत है। अपने बपवा के लेके सोवा करा। का भा? का भा? अपने बपवा के देखा, हमेशा चाँव चाँव करत रहत है। त बाबू हैं, त बाबू चाँव चाँव करबे करी हैं, जवन कहे तवन कर लेवा करा, ठीक बा? त जाता कान तू ही न कर ले, बनवे खाना कहा था, जा बनवा। त हम मेहरारू है, केथा बिना तू आई हो? त का करे हम बनाई? जब देखा सबेरो बनाई के देई चापाई, और दोपहरो चापत हैं, और तो सझवो चापत हैं। तू ना चापत हो, का खरिए लेके बैठत हो? तू बनाई के देता, तोहर बाप हमें बनाई के देता, खात ही। त खात हो घरे के राशनवा ना। अपने बाप को रे साइड लेके जिन बोला, ना तो मुँह ना तोड़ देब। नाही, तो हाथ साइड लेके बोले हो, मेहरी गुलाम हम ना बनब, ठीक बा? नाही, तब केकर गुलाम बनबा? दूसरे के, पड़ोसिन वाले के, पड़ोसिन वाले के बनबा? हमार कहा ना करबा, बतावा, हमार कहा ना करबा? अच्छा, करब, करब, बतावा, का बात है, बतावा। तो जब बोलत है ना, उनका जाए के बिगड़ करा ना। आ जाए बिगड़ब हम बाबू की, मेहरारू हमरे जिन बोले, ठीक बा? हाँ, और यह कह दिए कि हमार मेहरारू खाना ना बनाए। ठीक बाटे, हम अब्बे जाते बिगड़त है बाबू के। हाँ, तो और का? तू आराम खाली करा ना। हाँ, और का? दरे खाना, दरे पानी हमरे मेहरारू के मिले के चाही। ठीक बाटे। और खिरबिंदी तरबूजा ऊपर से आवे के चाही। ठीक बाटे। हाँ, काहे से गर्मी बहुत तेज पड़त बा, कोको कोला लेहे आ जा, हटा। जा, हम चलते सोई थी, जा बिगड़ा। हाँ दोस्त, अरे राजू जानता चखना हमार रहे, दारू तोहार। हाँ, बराती में चल पी जाए मस्त से एकदम। अरे यार, तू टेंशन नहीं ले, सिगरेट फिगरेट सब लेता हूँ बस। हाँ, हाँ। नदी गाड़ू, कैसी बतियात, कौने मेहरी से बतियात है? अरे मेहर ओहर ना जानता हूँ, ये हमार दोस्तवा है। इधर तोहार बुढ़वा उबियल, इधर तू उबिवाई लिए है, समझा? अरे का बा, काहे गुस्सात हऊ? कितना बोलत हऊ, ओके थोड़ा शांत कराए दे कर। हम शांत कराउब? तब के शांत कराए? तू हमें खुदे शांत कराउ, कहाँ से उनका हम शांत कराउब? हम उनका बने बने चपाई और तू बने बने चपाई, तू दिन भर घूमे। अरे तो केथा बिदा आए उन्हें चपाउबू तो? नदी गाड़ू जौन चपान चापा बने, वे तू सुधर जाबा, समझा? आइया, आज तू खाना बने के हमका तू देबा, हम कोनो काम ना छुअब, ठीक बा? अरे काहे ना छू बतावा? नौकर है क्या? नाही रानी यार, तू काहे समझ, तू जानता हूँ, बाबू बुढ़ाई गए, उनका खाना वाना बना, तू सब देख परे। अभी तो आई है, जौन कुल दहेजवा लिए रहा था, तो नाही कहत रहे दहेजवा दिन देत ना। चला ठीक है, बना खिया देबे का एक दिन। हाँ, गोड़ा मिजबा मार तू। अरे तो गोड़ रोज मिजी था, मिजत ना है क्या? तू मिजबा और बुढ़ऊ कहीं ना, थोड़ा शांत रहा करे ना, देखा नहीं चाप दिन उठते नुपुर जाई है वो। नाही मारा और दिन बाबू जानता हूँ, हम उनका समझाए देबे जाए के। हाँ, समझा दिए, ठीक बा? हाँ। चला तू घरे, चल बिगाड़ू। चली, जवन है बाजारे हाट, जवन है पहिले लौट आई। बाबू हो। का रे? बाबू, अच्छा तू बतावा ई, हाँ। मेहरारू काहे हमरे डांटत है, काम वाम करावत है इतना? सारे मेहरी के गुलाम सराऊ जवन है, हैं, पैदा हम करे ही कि ऊ करे रे? अरे बाबू, काहे उल्टा बतियात बाटा? वही बतावत रही, काम ज्यादा करावत है, दुबरान चली जात बा। दुबरान चली जात बा? तब का? सराऊ जवन है, दू दू थरिये खाए खाए जाए पसरी रहत जाए। अब जवन है, दुनिया भर के बात बनावत है, बात बनावत है। तो तोहूँ खात है? अरे तो सरवा हम न खाब, कुल करी त हम जवन है, हमहू न खाब। हमहू न खाब। हमार मेहरारू इतना निक बाटे, बेरे बेरे दुबरान चली जात बाटे, ये जानता है, एकदम हल्की होइ जात बाटे लकड़ी ये से। जा सराऊ मीज के मोटवावा। तो हैं? मीजत है ये। मेहर गुलाम सारे जवन है, हैं? भाई कानून करबा त मारब त बहुते मेहरान तो है। तो उनके बाबू कहे रहन, उनके बाबू माई के, हमरे मेहरारू, मतलब अपने मेहरारू ने सेवा की है हमरे बिटिया की। हाँ? हाँ। अच्छा, उनकर माई कहे रहन? हाँ। और हमार जवन तोहार माई यही नो? तू अपन सेवा करा ना अकेले। अच्छा, हम सेवा करी। बाबू! का रे? तू अपने आँखी से हमें देखे चाहत है कि नहीं? आँखी से? हाँ, और का? का ना देखे चाहत है? हमरे मेहरारू काहे बिगड़त तू? तोहार मेहरारू कतौ कुआ है क्या बिगड़ी ने? अबे हमें गए डॉक्टर तो कहे बगैर अपने बाबू ने समझाऊ तो चाप नुपुर जियाबा। चाप देबा नुपुर जियाबा? हाँ, और का? रे सारे तोन्हन दोनों मिले, सारे मिल के जवन है मेहरी गुलाम भाई का रे तोन्हन है? बाबू जो हमसे ना रे गोड़ोड़ो मीत देख रहा है मेहरारू के। देख ले जा। और का, सही कहा। गोड़वा सरा, गोड़वा, गोड़वा मिचवावत है। गोड़वा सरा। अबे बाबू करता सरा, धाई के मसा करते। उठ खा, खा सारे। गोड़वा मिचवावत है सारा जवन है। करे, हम तोर बाप है कि जवन है, ओकर बाप है? अरे बाबू, हमार बाबू है, तू जानता है, पाले पोसे, उन्हों सब पाल पोस दिया इस रज के। अरे सरवा एकदम चूतिए उतिए है का रे जवन आया है? लेकिन आजु के बाद काम जिन कराए मेहरारू से हमरे। मेहरारू से ना काम कराए? हाँ। हमारा मेहरारू काम जिन करा बाबू, जानत रहा है। निकल सारे, निकल चलते, निकल। आवा, आवा सारे जवन है। कतौ जाए लेगा सारे तो मेहरारू गुलाम बन के आई है सारे। चूतिया सारे। चला, अपने घरे के ना तोहे काम धाम नाहीं देखात, जब देखा तब नैहरे जाए के सपना देखत रहबू। देखा, केतनो त हमार बाप और नैहर बा, ठीक बा? जब जब तोहे कहब, तब तब तोहे लियाइ जाए के परी। हाँ, तब्बे ना मार ढेर के लइके आवलू, घरवा में रख दे हऊ। का देहे हैं तोहर बाऊ? इतना हाँ? कुल देहे बान, कम बा, कुल त गांजे बान, अब का चाही तोहे? हाँ, तोरा चाहिए? बियाह भवा, कह रहन गाड़ी देवे बदे, साइकिलियो नाहीं देहेन। जितना रहन बहुत दिहेन, साइकिल चलावे के अपने पैसा के बलबूते चलावा। हाँ, तब्बे ना, समझे कि नहीं? यहाँ से बैग भर भर के लेके जैबू, आइबू तो छुच्छे। नहीं। एक नंबर का कमीना, कंजूस तोहार बाप। नहीं तो जिंदगी भर तो हमार बाप देता रहा, तू खा बैठ के ना। नहीं, नहीं दे, सबका सास ससुर देलेन, ठीक है? देखा, हमार बाऊ है नु, चुमार के लेके चला, हमार बाऊ देख, जानत है, खीरा ककरी सब बोए हैं, चला बैठ के खाब आराम से हम। हाँ, चला, एतकी बार ना, हमहू चलती 2 साल बैठ के खाब, देखी तोहार बाऊ कितना खियावलेन। चला। देखा, चुमार के चला, ज्यादा ऐठा मत हमसे, जानक ना। ऐठत नहीं, चला। हाँ, निचापे रह, कल ना, अच्छा तो नहीं पूरी जाबा वहाँ। बतावा सरवा कह के पियाज सब परबो नाहीं कीन, और घास परा बाटे, ये सारे जवन है घरन सोवा है। हाँ, एकर निरावे के बाटे। अब जवन है लागत पियजुओ कुल किरौना पर गए हन का, जवन है लागत चूहा मारे वाली दवाई डारे के परे, हैं? हे बाबू। का रे? हमका पैसा हो दे दे। पैसा? हाँ। का होए पैसा रे? अरे, हमें चाहत बा ना, जरूरत बा। कितना पैसा चाहे? 5000। 5000? हाँ। का करबी 5000 रे? हम साड़ी लेबे बनारसी। बनारसी साड़ी पहिरे जात है ना, ई जवन पहिरे त ई खराब बा। अरे त ये पहिनी, कई दिन पहिने हम? हाँ, यही पहिरे, जब तक फाट न जाए तब तक पहिरत रहे ओका। अच्छा। और का? बुढ़ऊ बहुत कंजूसई देखावता। हमार भतार कमाई तोहका रुपये देत बाटे त गजब बैंक में जमा करता हा। अरे त बैंक में जमा करता है त घर ही काम आए, हम ओका ना लेके जाबे। ए बाबू, हमका 10,000 रुपये दे दे, हम फेशियल कराउब। तोहे तो 5000 चाहे, इनका 10,000, तोसे डबल है। अच्छा, जब हमार भतरे तोहका कमाई देत है, तब तो बड़ा लेम बड़ा नीक लागत है, जाके बैंक में जमा कर देबा। हाँ, नीक लागत है जवन है। तब इतना पैसा दिए हैं। इतना पैसा दिए हैं। का करबी तई पैसे? ओथा फेशियल कराउब। फेशियल करावत है जवन है। खेती बाड़ी में काम करे के परा बाटे, आज हिन जात हन फेशियल करावे। अच्छा, ला थैली हम देख। ना, हट, चल। पैसा आज हिन निकाले। चल घर तो नन जवन है, काम धाम कर। बाबू कहा था थैली हम धरे हो। थैली तो छू जिन जवन है, थैली आई हन छुए। चला बुढ़ऊ, तोहार चालाकी हम निकाल चालाकी नहीं। गलती ना, गलती हमरे भतरा के बाटे, जोन कमाई देत हैं का। सही कहत हूँ, हाँ। उनका नदी गाड़ू कब्बे बताई चलो, उनका आज फिर मारा। टाकी में पिसान एक चूर ना आइबे। जाग जवन है, जात चला के पीस दिया रह जाए। आज फिर मार खाई। चला दीदी, बस तू ही चला के पीसा, बनवा पोवा खा। काम न करब। हम जात है, पैसा ना देता, हम जात है। ओ देखा है, नंग तेवर देख ले हो। ए ना, हमहू के जमाना है, बक्सई वाली नाई है। रुका, तोहई सब हम बताई थे। है देखा, हमरे नहिरा पहुँच गया है ना, एकदम चुपचाप रहा, ठीक है, ज्यादा बोला मत। हाँ, पहुँच त गए, उ तो हमहू देखत है, लेकिन ई बतावा, तोरे नैहरवा में तो कोनो लइको ना देखात है निक। तो घमवा में कहाँ देखे, रुका बोलावत है। बुलावा। बाऊ, ए बाऊ, बड़की भौजी, कोनो देखाते ना है। ए छोटकी भौजी। बस कर, बड़ा बखान करत रहो अपने नैहरे के ना, कहत रहो कि पहुँचे से पहिले बाऊ हमार अगरबत्ती और भौजी अगरबत्ती लेके आए रही है, देखा केहू देखातो नाही बा। अरे नंदोई, तू कहाँ दुपहरिया में फाट परा? अरे नहीं, जिद करे रहन कि चला नैहरे पहुँचावा, नैहरे पहुँचावा, तो हमका पहुँचाए दे ले आई के। हाँ, तो फ्री में खाना मिलत है, एक नाते चली आए कूदत की। हे भौजी, का बतियावत हो? हमार नैहर यार, खाना ना मिली एक रोटी? एनहन के कमी रहा ना, वागिन कपार चुड़े भी दे। हे भौजी, देखा, ऐसे मत बोला, ठीक बा? का वो ऐसे ना बोली? ए घर के कितनो है तो लड़की है, बड़ लड़की है। बड़ लड़की है, तो ऐसे अपने बाबू को बोल दे कर, हम से इज्जत करा कर। अरे, वो हमर कितनो बाप हन, हम पैदा करे हन, हमार हक नाई बने ते घर में आवे के? अच्छा, ई बताओ, तोहार बाप हन जानत ही है, लेकिन बियाह शादी के ने अपने घरे दुआर पड़ी रहा ना, का दुपहरिया में फाट परू हा? हाँ, इहे समझावत रहे तोहें। अरे नदीगाड़, तू चुप रहा, बोला काहे चुप रही हम? अरे भौजी, हमार मन करे से घूमे चली आए तो कौन बुरा कह दिए, बतावा? तुम्हार बड़ भौजाई हन, छोट भौजाई हन और बाबूजी हन, हाँ? हमें पता बा तू कितना उठा उठा लेके जात हूँ। अरे भौजी, काव देत हो तू, हमें बतावा? हम ना देत, बाबू देत हन, त चोरा चोरा उठा उठा ले जात हो। अरे छोटकी भौजी, उतना हम करी थे तो हमार बाबू देत हन, तुहू करत हो, नैहरा में लेके आवत हो कि ना? सुना नंदोई, हाँ। हमारे पेटी में से ना सोने क हार रहा, नैहरे के पाए रही, इनका उठा के दे देन तोरे बाबू। हाँ। हाँ। ए भौजी, ऐसे इल्जाम मत लगावा, देखा हमरे ऊपर, ठीक बा? हाँ, तो और का, जब आवत हो तब कुछ न कुछ लेके चली जात हो। एक काम कर नंदोई, चलो तोका पानी देई। हाँ, ए चला। भौजी सुन, ऐसन बेइज्जती मत करा दे, हमार कितनो घर है, बड़ी भौजाई है, बेइज्जती करबू वो इनके सामने। तो का करी ने? तू घर और बखान बतिया नैहरे का। चला। चला। चला, हम तो जात ही। तोहार तो सहुरवा सब जानत है ना, हमें तो क्यों ना जा, हम तो नंदोई है, हम जात ही पानी खाना पिए खाए। हाँ। नहीं, कुछ तो दाल में काला बा, ई समझ लिए, तोहार सब पूछत था, हमें क्यों नहीं पूछत था, ठीक है? बतावा, ससुर के एक जवन है, धनिये उपारे के रहा, एक बजे तक उपार नहीं पाए हैं। अब मसाला खाए के होए त धनिये एक उजुरी ले जाए, जवन है डरी ही, हैं? अउ था पता केहू के ना चलत बाटे। लागत दमादव जी आइ गए हैं का? ए बाबू। ताई का भाई? अरे हम अब्बे आवत ही, माँ चिल्ला चिल्लात नटई सूखी गल। नटई सूख गई? हाँ बाबू। तो पानी पी ले हो तू नली। जौन दू ठे भौजाई मिली, इनके एक लोटा पनियो ना पूछी न मैं। अरे पनिये कुछ का जिन बिट्टी है ना, खानो पीनो ना सही से बनौती ने, हैं? अब जवन है, पैसे लेके होए, पीछे पीछे पसिया के चली जाही, जहाँ काम करत रहा, वहीं पहुँच जाही। बतावा बाबू, उतने दूर से हम घामे से आए, चली बाबू से भौजाइन से भेंट कइले। हाँ। तोहार तो मारे दुनिया भरे के बुराई करी नहीं है। बुराई? हाँ बाबू, और तोहरे दमादे का अलगे लइ गई ना, हम छोड़ दीन रस्तवा में। लागत कौनो ओन्हन गुल खिले ही ओसी जवन है, हैं? चढ़ाई बढ़ाई कुहू के चूनी चढ़ाई दे ही, हैं? हम ये सोच के आए बाबू कि चलब 2-4-10 दिन आराम करब। हाँ। खीरा ककरी बोहे खाई ले। हाँ, तो उहे लेकिन इन्हें सब पहले ही से पोंछ झार लेहिन, भाग गइन लइके। अरे, सबेर नाय हो, तबे हिल जाई खेते में। बतइयवे रहत, तबे तोड़ तोड़ ले जाए, खात अहिन ओन्हन जवन है। तो का होए खेतवा में? हैं? बतावा बाबू, बतावा, हम कैसे नैहरे में आइब जाब, बतावा, तू ही बतावा। अरे, तो का उनकरे सबके नाते न आबू, आहू तो हमार बिटिये जवन है, आबू अपने घरे नैहरे के जवन है, दूसरे के। जानत ह बाबू, हाँ? छोटकी का कहत ह? का? कि अरे, एक त परबल भैला लान, दूसर के नहू आइगे, नहू बनाई खियाई के देवे के परी। छोटकी कहत ह? हाँ। अरे राम रे, ना त मार ही एकदम नाश कइ देही। और बड़की कहत न बाबू, हाँ? कि अरे, इतनी दुपहरिया में तू का चली आऊ है? हाँ? एक जने कम रहन का? अच्छा। ऐसे बोलत रही ना। अब कहू ना कि अपने दुपहरिये भर जवन है घोड़ा भई रहबू जवन है, ओका ना कह पाऊ है। अरे बाबू, इहो कहत रही कि जाबू त इहाँ से लाद लाद ले जात हूँ, उठने से का लेके आवत हूँ? अरे तोहरे बाप बनाए रहेन, तै चल पहले पानी पिए, चल। चला बाबू, हाँ, पियास उठ, चल, लगा बा। चल। ला नंदोई, पिए पनिया। आई गयो लेके? हाँ। लड्डू खाई ले। अरे सरहज, ई तो लगत है एकदम घरे का शुद्ध देसी गुड़ हो। हाँ, शुद्ध देसी गुड़ है, लेकिन एमे बहुत प्रकार का आइटम मिलवा बा, जानता है, हाँ। माठा मिलवा, दही, और का का जे काजू, बादाम, छोहरा, मुनक्का, मतलब ई सब मिलवा बा। हाँ, खाए के बाद ये लगते बा। हाँ, तो और का, खा, पौष्टिक होए। तब एक और खाई ले नंदोई। ला अच्छा सरहज, तोहरो ओरिस खा लेना भाई, तू नाराज हो जाइबू। हाँ, खाई ले। कुल खा लेता काहे ना? नहीं जाना, तू ज्यादा मीठा नहीं खाई इतना। हाँ, ज्यादा खा ले तो बवासीर होइ जाए। बवासीर हो जाए? अरे यार, पनिया तो कम से कम पी लेवा दा। हाँ, तो पीते काहे ना, हम रोकत थोड़ी है। जानत हो नंदोई, अगर गुड़ा खा लेबे ना, तुम्हारा भोजन सही रहे। हाँ, एकदम नटई साफ हो गया कि? हाँ। अच्छा, बताओ तही। का हो? तो जौन हमार नंदिया बाटे, घरा कैसे रहत ही? अरे जानतू नाहीं, एकदम दिनवा रतिया एकदम किच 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 किच, एकदम कपार खाइन आवत ह हमार। अत का करबा, उनकर वैसे बपवत बाटेन कुकुरवन की नाई, काँव काँव भूकत रहत तब का लिया चला आया? अरे जानत हू सरहज, हम सोचिला ना कि तोहसे सबसे मिले हम चोरी चोरी आई, लेकिन वही दिन रात गाड़ी के पीछे पीछे लगी रहलिन। तू आवा करा, पर उनका दिन लिया के आवा करा, ठीक बा? हमहू चाहिला कि हम अकेले आवा करी। तोहार सेवा पानी बराबर करब। हाँ। तू बहुत नीक है नंदोई। हाँ हो। पता न कैसे उनका सुगर ये पसंद कर का करबू, बियाह शादी तो तोरे वो जन बाऊ हन कराई देहन ना। मार नंद बिलियार रहिन, बिलियार। अरे तू काहे टेंशन लेतू, हम जात ही ना तोरे सब बदे बड़का बड़का रसगुल्ला लेके आइब। हाँ, ठीक है? नंदोई, हाँ, बहुत दिने होई। आवत ही अब्बे लेके ना। ठीक बा, जा। ठीक है, जात ही। हाँ, जा। कहाँ चलता है लियाइ के? अरे दहिजरा को नाती, चुप रहा, आज बुढ़ऊ के ना काम तमाम कर। मतलब? मतलब ना जानता, आज बुढ़ऊ के नोटा दबाई के ना मारी दे। तै कैसे भी लिए चलता ही रे? अरे नदी गड़ू सुनात ना का कहत है, आज को बुढ़ऊ नोटा दे ना चाप दे मर जाए। अरे दुनो जनी पगलान हाथ गऊ का? चुप रहता, पगलान ही। इतना दिन होइ के बाटे, जितना गेहूं से बेचत हैं, रुपये पैसा कौड़ी अकाउंटे में जमा करता है, हमें से एक रुपये देता है, तरसाए लेते हैं खाए भी दी। ओका मार डाला, हम सब अपना गहना गुरिया बनवाओ, ठीक बा? हाँ, हाँ, जब भूत बन जाए बुढ़वा ना, चापे तो ओका सही रहती तब सही हो। दहिजरा को ना तो तोका पता नाहीं ना, इतने बुद्धि होते काम न देत। जब अबहीं नहीं बुढ़ऊ के जांगर नाहीं ना, मर जाई तो भूत बन के तब कैसे जांगर रहे? अरे पागलो, हमसे मारे न जाब, तोहन से जा मारा, ठीक बा दुनो जनी? हाँ, बर्द बंगाओ, एक बात बुद्धि काम ना दे तोहर, जा। हम जा भाई साहब। जानता हूँ। 1 रुपया ना देब, जा नदी गाड़ू। आवा। हट के चले जाए, जा दहिजरा को नाती। क्यों देखत ना, नंदिया कहाँ गई कुकुरिया? रुका, कौनी ओरी, कौनी ओरी मुड़वा बाटे बुढ़वा के? इहे या, ई बड़ा मोड़ देखात ओकर। गोर, गोर सड़िया फंस गया सरवा। रुका, जागा ही नहीं पवार। बुढ़वा मार, बहुत काम करावत है ना, जगह जमीन हमर सब नाम हो जाए। मार मारत नहीं भी। और ये भैया बुढ़वा चिल्लाई ने। अरे। चढ़ा ऊपर आ, सरवा। मत पैसा कौड़ी अपने नाम है। दाल खुला नाम करे ना। हाँ। मरता हूँ मैं नदी गाड़ गया। अबे नाहीं मारा बा। हाँ, मारा ना, दबा के मर गया। अबे नाहीं मारा। एकरे के इतना जंगरवा बा, कहाँ से बोलत बा? का करे, कुल कमाई चापत रहा, खात रहा। दबा, दबा। अरे दबा, तो मर जाए। बाबू, तार गोड़ मीजत रहे। अरे, हम जानत रहे तू सब जवन है, या तू करता है तू। अरे बाबू, तार गोड़ रोज पिरात रहता, हम दबाओ। हाँ, हाँ। अरे, ये नन के देखत है, हमें मारा ही चली है। अरे नाहीं बाबू, ऐसे गलत बोला था बाबू। अरे ना सिस्टम बना हो तो मारिन डालत जाए। अरे ना। जब हम अपने ससुरे से आते एक लोटा पानी हमें देबे नाहीं किहिन, तो तोहार ई जायदाद हड़पे बदे तोह तो मुआऊ सकलिन। ले जुआड़ तू है बनाए बा बिट्टी। हाँ। नाहीं बाबू, गलत जी सोचा। गोड़ पिरात रहा तो हमके दबाई दिया। ए, तो दोनों जनी एस त नाय का भाव आए दबावे। तहार बेटवा कहेन जा गोड़वा दबाई दे। अरे बेटवा गुलछर्रा उड़ावे चली है हो। जानत बाबू का कहथिन? हाँ? का तू हमेशा लाद लाद ले जा, तू का लेके आवत हऊ? तहार बाबुओ वही में कहे। देख। अरे मारे मारे, हे बाबू मारे दे। मारा दिन आइए, हमका मारा था वो तुमको। हाँ? हाँ? हाँ, आइए, मारा ये ए बाबू, तोरे गोड़ गिरते कसम से, कहा दे, गोड़ मीजे आए रे। वो, दोपहरियो में आइए, गोड़ मीजे, हाँ? हमके बाबू सोत है, आराम से दबाई दे। अबे तू कहाँ पता? जब दबावत रहे तब ना, हाँ? इनका सब चुरकिया उपार उपार मारे, हिला नहीं। उठ, उठ जल्दी, निकल। ए बाबू, पैसे दे दे, पैसा मांगे यार। पैसा, यहू मांगे जब अरे बाबू, बस कर, बस कर, जिन मारा। करो ना। निकल। उठ, भाग, भाग से। हे देखा बाबू, है ना, तोहरे दमादे के बोलाई कि हमार बुराई करत रहीन, तोहार बुराई करत रहीन, यहाँ तक कि बजारे भेज के मिठाई मंगवावत रहीन। हैं? हाँ। अरे बिटिया, तू भले आई गऊ, नाहीं त न जान से मार डरतीन। अउ इहा उ आइडिया हम ताकिए जाना, हम गोड़े पे धाई सोई थे। बढ़िया किया बाबू, ना तो तोहन ले बीते तीनों नन। अरे ले क्या जवन आए, जान ला बिटिया, एकदम नन आते कह देइन हमार जियरा। पता नहीं कौने घरे से उठाए के लियाई, कह देले। अरे बिटिया चुप रहा जवन आए, अब तू जा, अब यहीं रहा, अब जितना जगह जमीन बा, कुल तोहरे नाम कइ देब। हाँ बाबू, हम यहीं हाँ, और वो नन सारन के बजर बोंगन के एक जान लग फूटी कौड़ी न देबै। आ एक जन तोहार दमाद नदी गाड़ू, हम ओहू ना जाब बाबू, बता देत हो, नहू सही ना है। हाँ बतावा, ओनही के मेहरारू हमें हमार बुराई करत है। तू टेंशन जी लो, उनका सारा पेड़ में बांध के मारब जवन है। अरे जा दे बाबू। सुधर ही कैसने। छोड़ा। और इनका सब सारन के एक फूटी कौड़ी तो जर्स न देब बिटिए। तई देख ला, हाँ। जमीन जायदाद बदे के अपने बाप के ना छोड़े होइहैं, जब हमरे बाप के मारे चल अरे चुप रहा बेटी, ये जरा यार गोड़ रहा, ना तो नंत मारा ही डरती ना हमका। आजकल का जुग जमाना बहुत खराब है बाबू। हाँ, चला। जगह जमीन बहुत बेकार चीज होला। अरे एकदम जान लो बिट्टी की।